बिटिया, अभी ले जाते पापा के दे दे। मम्मी, रोवा जिन, हमार बियाह हो जाए, हम तोहका बहुत सपोर्ट करब, घरे घरे काम जिन करो। हाँ बिटिया, काम है सब थोड़ो घरे घरे काम करे के, इहे रोटिया कुल करावता। इतना ले जाते तोरे पापा के दे देब ना। जाए दे अम्मी, हम लहंगा ना लेबै। हे बिटिया, लहंगवा बढ़िया रहा ना। लेकिन बहुत महंगा बा अम्मी, कहाँ पैसवा है इतना? महंगा बाटे त कौनो बात नाई बिटिया, तोहरे सपना से ज्यादा महंगा नाई न, हम तोहे उ लहंगा देवाई के रहब। आजै जाब मालकिन से कहब, अउ मालकिन पक्का मना ना करिहीं, दे देही। नहीं अम्मी, हम किराए पे लहंगा लेबै, पैसा कहाँ से आए तोरे लगे? अरे बिटिया, तू इतने कम उम्र में इतना समझदार हो जाबू, हम नाई जानत रहे। तोहार महतारी कौने दिन रात बिदा बा? तू चिंता जिन करा रानी, हम तोहे उहै लहंगा देवउबै। चल। नहीं अम्मी, हम किराया पे लहंगा लेबै। हम समझत हई रानी, तू इहै सोचत हऊ ना, तोहरे माई के लगे पैसा नाई ने, लेकिन तू काहे चिंता करत हऊ? केथा बिदे हम घरे घरे जाए के काम करीत है, इही दिन रात बिदे न कि अपने लड़कियन के एक दिन हम धूमधाम से बियाह करबै। तू ओकर चिंता बिल्कुल जिन करा, तोहार मम्मी लहंगा तूहै लियही। चला। बैठा बिटिया। हे बिटिया। का मम्मी? का मम्मी? अरे बिटिया, आज ना इनका लहंगा ले गए रहे। हे मम्मी, हमहू के। तोहू के देवउबै। हाँ, तोहू के देवब, चिंता जिन कर। पहले तू सबेला बिस्कुट खात जब बाजारे से ले आए हैं। ले बिट्टी, ले। ले तोहू रिया बिटिया, खा। एका ले जा, सामान अंदर रख दा, हम जाता ही तनी काम पे ना। ठीक। अउ हमार झोलवा लियावा दई दे, जैसे मलकिन बचा कुचा खाना पीना बच जात है, बासी तेवासी दई देथिन, आखिर वो सबे फेंक देथिन, वेस्ट होत है। हम लियाइत है तो तू सबे खाए लेत है, तो झोला खलिया के हमें दई दे बिटिया, जा। मम्मी। हाँ रिया बिटिया। हाँ मम्मी। तू रचिकउ चिंता जिन करा रानी, तू हमरे जिगर टुकड़ा हो, तोहे हम उ लहंगा देवाई के रहबे चाहे जैसे। ठीक बा मम्मी, जा तू। हाँ, तू रचिकउ इमोशनल जिन हुआ, तू हमरे करेजा के टुकड़ा हो, केतनो ना तोहर महतारी है, हम कुल समझित है। मम्मी। हाँ, अच्छे से रहत जाऊ बिटिया ना, अनवादी जिन करू देखू, अउ देखू डब्बा सब्बा कुल टीवी उवी तोड़े भाड़ भाड़ ना करे सबे, आराम से रहू। हाँ, हम आवत हई। हे दीदी, काहे लहंगवा नाई लू? हाँ, बताई, लहंगा बहुत महंगा रहा, अम्मी के बेइज्जती हो जाता है हुआँ। हाँ, सही कहत हऊ। मम्मी झाड़ू पोछा करत हिन, इतना कमाए ना पउतिन। हाँ, तब का? वही मम्मी कहाँ से देतिन पैसा? दुकान पे जात हिन, बेइज्जती होत है। बिट्टी हो, हम मम्मी के हमार शादी हो जाए ना, तब हम पैसा खुदे ही देब, मम्मी के काम ना करे के पड़े। ठीक बा दीदी। का बात बा चंपा, आज बहुत लेट आवत हो, और कतौ नौकरी हेरे लागू का? नाही भाभी, नाही, ऐसन बात नाही ने। उ हमरे न घरे शादी के माहौल बा, बिटिवा के हमरे बियाह पड़ा दसे दिन बाटे, तो उहे बाजारे चली गई रहे रची कपड़ा लत्ता खरीदे बिना। अउ काहे हम दूसरे जगह जॉब खोजब भाभी, ओइसे ही हमें इतना काम रहत है। का मतलब है, हमरे यहाँ ज्यादा काम पड़त है का तोहे? खाली झाड़ू, पोछा, लादी, बर्तन, कपड़ा हउ, और का हवे? तौने पे कपड़ा धोवे के मशीन रखे हई, उही बिना 2000 देत है ना कि वैसे ही देत है? भाभी, उ हमार उ मतलब नाई रहा। तब कौन मतलब बा तोहार? अच्छा चल, लेट आइन है, अब लेट जिन कर, साफ सफाई कर, हमरे घरे 20 ठे मेहमान आवे वाला हन, खाना वाना बने के रख। ठीक बा मलकिन, हम चलते ही जल्दी जल्दी कुल काम कइनौ बई। उ मलकिन। का मलकिन, पैसा चाहे का तोहई? नाही मलकिन, नाही, पैसा ना चाहे। हम कहते ही तनी सजवा के हमें जल्दी छोड़ दू, उ ना शादी के माहौल है, थोड़ा सामान ले जाए के बा। हाँ ठीक बा, चल। यही अच्छा मौका हवै, फटाफट कुल काम कइ लेत ही, मलकिनो हमरे ऊपर खुश होइ जइहीं। ओकरे बाद मालकिन के चाय पियाइ के कहि देब, मालकिन, कुछ अगर फाइनेंशियल सपोर्ट अगर हमार कइ दे, त ज्यादा अच्छा रहे। अपने बिटिया के हम लहंगउ देवाइ देब। भले उ लहंगा 12,000 का हवई, हमार बिटिया मना करत, लेकिन अंदर से तो उहू क मन होबइ करे। हर एक मेहरारू के शौक होत है कि अपने बियाह में आपन शौक पूरा करे। चिंता जिन करे बिटिया, तोहे हम उ लहंगा देवाइ के रहब। अउर मालकिनो हमका मना न करिहीं, इतना त हमें पता बा। चलिए, फटाफट पोछा लगाइ देई। नाही चंपा, नाही, ई गलत काम तोहे नाय करे के बा। भले तोहार लड़कन भूखे मर जइहीं, लेकिन ई चोट्टिनगिरी वाला काम कभऊ जिन किहू चंपा। मालकिन के घरे गोझिये सोचा एतना ल रखा बा, आज तक होली एतना दिन होइगे, अउ हमरे घरे लड़कन होलियो के दिन नाय खाए पाएन। खैर छोड़ा, चोरी करे से अच्छा मालकिन से एक दइया मांग लेब, मालकिन पक्का मना न करिहीं। बिटिया के शादी करे के बा चंपा, अबहीं तू हार मान जाबू? अरे, बिटिया के फोन। हेलो, हाँ रिया बिटिया, का भा? नाही बिटिया, काम नाय करत रहे, उ मलकिन के लगे बैठ के चाय पियत रहे। हाँ, मलकिन कहत हइन, कौनो दिक्कत नाय ने, लहंगा जाए के तू ले लू, हम पैसा दे देब। बिटिया, आजे ही आवत है, तोहे बिना लहंगा ले लेब। और हाँ, अनवादी जिन करत जाया ना। पापा तोहर काम पे गहन, अइहीं ओनहु खाना दे दू बिटिया। ठीक बा, मम्मी तोहर जल्दी से आवत हइन। अगर हम बिटिया के बताइन देती काम करत है तो उहू क चिंता होतई। और आज हमार बिटिया इतनी समझदार होइगे कि बजारे में गए लहंगा बिदा कहत, "नाही मम्मी नाही, हम लहंगा न लेब, किराए पे लेबई।" खैर छोड़ा। चला, घर साफ होइ गया। अब मालकिन के दूसरे घरे चली, पोछा लगाए दी। बेटा हमारा बड़ा नाम करेगा। फटाफट साफ सफाई कइ लेई अउर मलकिन से चली बतियाई लेई। मलकिन अगर पैसा दे देही त हमरे बिटिया का आज लहंगा आई जाए अउर माँ बिटिया लहंगा पाए के खुश होइ जाए। अरे, हमें लागत मालकिन हमरे बिटिया के शादी के नाम सुनिन, ऑनलाइन साड़ी मंगाई दिहिन। हमका लागत हमरे बिटिया गिफ्ट दे बिदे लियाई हइन का, लेकिन जाए द, अगर लियाई होइहीं त देबई करिहीं। अरे, ऐसे झोलवा त हमरो ही है। अच्छा हाँ, मलकिन त हमें देहे रहिन झोलवा। ई कुल अच्छे सेट कइ देई। अरे बाप रे, तू तो सोफा पे आके बैठी हऊ। एक घर में पोछा मार के हमका चाय बनाइ के लेके आवा। अपन औकात मत भूल जावा करा। आज सोफा पे बैठी है चढ़ के। नाही भाभी, हम कहे सोफवा थोड़ा साफ कइ देई, अबहीं जे साफ ही करे है, जात है वही घर में पोछा लगाइ देबई। चाय पीबू? कई बार कही चाय बनाइ के लेके आऊं। ठीक बा मालकिन, हम घरे में पोछा लगाइ के चाय बनाइ के लेके आवत हई। आई बैठ गई आराम से सोफे पे, जैसे लगता है इनके बाप के हैं। चली एकर हिसाब कइ देई कितना भा। मालकिन, चाय। उ मलकिन। का भा? छुट्टी चाहे का? तोरे बिटिया के बियाह परा बा त हम का करी? बियाह सियाह परा बा, छुट्टी उट्टी ना मिले, बताइ देत ही। नाही मलकिन नाही, हमें छुट्टी न चाहे। उही कहत रहे ना, अगर आज जल्दी छोड़ देतू त हम बाजारे जाइके अपने बिटिया के बियाह के सामान ले लेइत। तो जा ना, छुट्टी कब मिले का तोहई? बाजारे जाए के बता, हम का करी? का करी हम? उ मालकिन, अगर 12,000 रुपये मिल जाते त बिटिया के लहंगा देवबई। अपन औकात भूल गई हऊ का? 12,000 रुपये मिल जाए? खाए के ठिकाना न तोहरा सबे के, लहंगा के सपना देखत हऊ 12,000 के हुआ। अरे बाप रे, अपन औकात भूल गए का? एक काम करा, भाड़े से ले ले लहंगा, लहंगा लूंगी। सपना जिन देखा, इतना कर्जा काट लेबू, कहाँ से भरबू? भर पाउबू? जब मंदले संदले में कहीं के निपटा दे चाहत रहा, नहीं तो सपना देखत हन बड़ा बड़ा। नौकर चाकर के खाए के ठिकाना ही नहीं, 12,000 के सपना देखत हन। दे दे इनका ले जाए, पता ना देही कि नहीं, दूसरे घर जाए काम करे लागे। मालकिन, तू चिंता जिन करा, हम तोहार पैसा बहुत जल्द से जल्द चुकाए देब काम कइके। ले लेबू, जे देबू दौना देबू, छोड़ छाड़ के भाग जाबू, तब हम का करब? सही कहे हन भगवान, गरीबे के केहू नाई पूछत। इनका 12,000 रुपये देबे, लेके चल देही छोड़ छाड़ के, हमारे हियाँ से काम करे लगी, दूसरे के घरे भाग जाही तो हम कहाँ से भरब? हम तो सोचे मालकिन एक दाईं कहे पे पैसा दे देही और हमरे बिटिया के बियाह में लहंगो मिल जाए, लेकिन मालकिन तो साफ साफ मना कइ दिहिन। लेकिन कौनो बात नाई, भगवान के घरे देर बा अंधेर नाई, कतौ न कतौ से तो हमरे बिटिया के बियाह होइन जाए। खाली आइके माज देई बर्तन उर्तन। ई कुल रोटी फेंक देंगे, ई कुल रोटी फेंक दो, बर्तन माज ने आओ। ई कुल रोटी खराब होइ गए बा, ठीक बा? ठीक बा। इहे रोटी खाए बिना हमार बिटिया मनसेधू घरे भूखा होई। और इहे रोटी कहत हइन, इहे रोटी, ये तो आज कुल करावता। एक काम करत हई, हम रोटी चोराइ के धइ लेत हई, मालकिन से कहि देबइ कि हम फेंक देहे। मालकिन, हम जात हई। अब हमार बिटिया लहंगा पाई के एकदम खुश होइ जाए। अरे राम हो, बिटिया त हमार बर्तन माजता, अब लहंगा देख के हमार बिटिया ना एकदम खुश होइ जाए। हे बिटिया! लागत अम्मी आई गई क्या? हाँ मम्मी, आई गए। आवा जल्दी, सरप्राइज देबई। हाँ मम्मी। हेया देखा बिटिया, तोहे बिदे लहंगा लियाए हैं। कौन जरूरत रही मम्मी लहंगा लियावे के? अरे जरूरत नाहीं रही, हमरे एक बिटिया के बियाह हवई। कौन जरूरत रही अम्मी, एक दिन के बातइ रही, भाड़ा पे ले लियो तू। जाए दे, अब खरीद ले है ना, कुल अपने अम्मी के ऊपर छोड़ दे, कुल अच्छे से होइ जाए। अम्मी, लहंगा न पहने हो तो अच्छी न लागे। अरे रानी, काहे तू चिंता करत हऊ? कुल बात छोड़ा, ई बतावा, खाना ओना खाऊ? मम्मी, गैस खतम होइए रही। गैस चुक गा? कहा नाई ना, गरीबी में और आटा गीला होत है, उहइ कहत बा। बिटिया, तू सब कुछ खाया नाई? लाई खाए रहे। लाई? अच्छा, पापा आए रहन, खाना काउ खाएन हो? लाई। बोलावा बिटिया के। हे बिटिया, आवा, इहाँ आवा। चिंता जिन करा, तोहार माई न तोहे सब बिना रोटी लियाई हईन। का अम्मी? खाना खाऊ? नाहीं अम्मी, बहुत जोर भूख लाग बा। नाहीं खाऊ? नाहीं। ले, इहे रोटी मलकिन खियाँ से लियाए है। मलकिन खुश होइके दीन है बिटिया, कहिन है जा तोहार लड़कियन ना खाए होइहीं, त लेहे जा हमरे तरफ से कहि दहू। और रियउ के लहंगा दीन है, कहिन है ला रिया के दइ दहू। बहुत खुश होइके जानू, अपने तरफ से दीन है, कहिन है लइ जा हमरे तरफ से रख ला। तू ओकर चिंता जिन करा, हम का कतौ से मांग के थोड़ो लियाए है, मलकिन खुद दीन है। ला खा। बिटिया, तोहार पापा नाई खाए हन। हाँ मम्मी। त एक काम करा ना बिटिया, एक कागजे में नमक, मरचा, पियाज दइ दे, अउ एक रोटी उनहू के बचाए लइ जात है, उनहू खाए लेइहीं। ला। चिंता जिन करा बिटिया, भगवानउ के लगे देर बा, अंधेर नाई। आज नाई त काल तोहार बियाहउ अच्छे से होए, हर एक चीज बढ़िया से होए। तोहार मम्मी बा ना। ले रानी खा। मम्मी, तू खा ले। नाही बिटिया, नाही। हमें भूख नाइन रानी, मलकिन खिया खाए रहे। आज उनकर इहाँ ना 20 ठे मेहमान आए रहन, त हमका ना मलकिन मजे खियाइन है, जबरदस्ती करत रहन बिटिया। मजे खा, तू सब हमार चिंता जिन करा। ले बिटिया खा। मम्मी, काहे रोवत हो? रोवत नाई है बिटिया, वो ना, तोरे विदाई के हमका दर्द बा। तू एक दिन हमका छोड़ के चली जाबू। बिटिया, तू अच्छे से रहू ना, अपने मम्मी से सहूर सीखू। तू भले दुई कवर कम खाऊ, लेकिन अपने सास ससुर के, अपने महतारी के खियाऊ बिटिया। कैसे तोहार सबे के बियाह हो जात है, हम बहुत खुश हो जाती। बिटिया, पापा से जिन बताऊ कि हम रोवत रहे, उन्हें बहुत तकलीफ होए। जिन बताऊ न बिटिया। बिटिया, अभी ले जात है पापा के दे दे। मम्मी, रोवा जिन, हमार बियाह हो जाए, हम तोका बहुत सपोर्ट करब, घरे घरे काम जिन करो। हाँ बिटिया, काम है सब थोड़ो घरे घरे काम करे के, इहे रोटिया कुल करावता। इतना ले जात है तोरे पापा के दे देब ना। मम्मी, तू खाई ले। तो खा। ए बिट्टी, एक रोटी रख दे ननकी बिट्टी बिदे ना। ठीक ला। है। ओका दे दू, एक हम पापा खियाइ के आवत ही। बतावे चाहे पागल गैस चुक गा, मलकिन त और मजे खाना देत रही, हम लियउबइ नाहीं के हमके का होए। दरअसल उनके रहिए 10-20 ठे मेहमान आए रहन, ज्यादा काम होइ गया रही, एक नाते लेट होइ गया, नहीं तो हम पहिले ही खाना लेके आई होती तोहका बिटिया। जा फटाक से लहंगा धरा और रोवा जिन, हमार राजकुमारी हउ ना, हम नाई रोवत हई। उ तो वैसे तोहरे विदाई के ओथा में थोड़ा निकल गया आंसू, ओकर चिंता जिन कर। आरती बिटिया, जल्दी दीदी के लहंगा रखा अच्छे से, हम पापा से मिल के आवत हई ना। जाए के कागजे में नून, मरचा, पियाज लेके आवा, जा। कब तू बिटिया एतनी से एतनी होइ गयू न, पता ही नाहीं चला। हम जनते ही नाहीं रहे कि हमार बिटिया एतनी समझदार होइ जाए। ई दर्द हवै न, केतनो छुपावा छुपत नाहीं। चंपा, तू आंसू जिन गिरावा, अबे त तोहरे बिटिया के बियाह बा, धूमधाम से तोहे बियाह करे के बा। भग पागल, जाई तनी उन्हों को रोटी। बिट्टी लियावा जल्दी से पियाज मरचा, पापा के दई आई। बिट्टी, यही झोला खोस देत ही, लइ लिहू। जाई तनी ओनहु दई देई, दुई कवर खाई लें। ओ बेचारू मेहनत करत हन आखिर। अरे चुंगारू, आवा खाए ले यार। नहीं यार, खा तुम घर से खा के आ गली। मलकिन दही आज लियाई हैं। तू तो घरे से खाए के आई होबा, हमें लागता। चला अच्छा, कौनो बात ना है, हमइन खाई ली। लागत बा घरे से पूड़ी सब्जी खाए के आई है। का राजू, तोरे भूख नाहीं लागता? इहउ गलत नाहीं, चिनिया डाले है। हे भैया, हाँ। आई तनी हमरे, कहाँ गएन ओ? के? सैया। वाह बान तब। अरे हे रिया के पापा, आवा खाना लेके आई है, खाई ले। ई का करे आ गई नहीं है जाई? अरे का यार, तू तो खाए रहा। खाए रहा? हाँ, मेहरारू देखते ही मन भुखाई गयन। अरे भैया, वो खाना नाई खाए के आई हन, खाली लाई चबाई के आई हन। अरे, घरे खनवई नाई रहत, कहाँ से खइहीं? कब्बे के बुलावत है, आवा खाई ले, तो कहत है, "नाही, तू खा।" आवा जल्दी उतरी आवा, तोहे खाना लेके आई है, यहीं बैठ जाता ही। तो ठीक बा, उन्होंने आवत हन, खाना पीना दे दे, और सब घरे ठीक बा ना? ठीक बा, हम चलत हई। त तोरी के बैठा हो जावत ही। का हो, तू काहे जाई आ गइलू हो? हाँ, त आई ना, खाना नाई खाया है, खाना ना लइके आऊ? एहर घसकियावा, घाम लागता। खाना खा के आई नहीं है। कहाँ खाए के आई ना है? अरे बहिनी, रोटी सब्जी बनैले रहले, खाओ के नहीं? झूठ बोलबा तू हमसे? नहीं, हमहीं से झूठ बोलबा? हम घरे से आवत ही, गैस चुक ग रहा, खाना आज बनई नाई ने, लाई चबाई के तू आई है। जब खाबई न करबे राजा, त कमाई के का करबे? चला खा, पकड़ा। तू भूखे रहबू, हम खाना खाई? हम जानत ही तू खाना ना खइले होबू। हम खाना खाए हई, मलकिन हमका जबरदस्ती खियाई न पेट भर के। पता बा, जौन करे मेहमान आए रहन, का का खाए राजा जानत है तू? का? हमका मौका ही ना मिला, नहीं तोहूँ के लियाई होती। मटर पनीर, पुलाव, पराठा, काफी सारा आइटम खाए है, एकदम पेट भर गयो। अब पकड़ा, अब बकैती ज्यादा नाई। हमका तोहरे पे भरोसा ना, तू खाना खइले होबू। काहे से कि जब हम खाना ना खाई ना, तब तू खानवे ना खा लू। आ कैसे तू कहतू कि हम खाना खइले हैं? अच्छा, तू बहस करबा कि खाना खाबा? प्लेट पकड़ा पहिले। पहले तू खइबू तब खाई। खाए के त हम खाई लेती, लेकिन जगहवै नाई ने, तू समझत नाई है। खा पहिले, नाटक नाई। लइका खाई ना कुल हमार। सबके खियाए के हम अपने हाथे से आवत ही राजा। लेकिन अपने ना खइलू। पहले तू खा, अब हमके खियावा। ये पियाज तो हमरे घरे ना रहल, कहाँ से पियाज आल? उ हम मलकिन खियाँ से लियाए रहे। का जिंदगी है बतावा? तू, हम जोड़ैया करत ही, तू दूसरा घरे पोछा ओछा करत हो, लइका अपन पढ़ाई लिखाई ना कर पावत हो हमन के चलते। देख लिहे राजा, एक दिन ना हमरो तोहरो घर होए, गाड़ी होए, खाए पिए बिन हमहू सब डाइनिंग टेबल पे बैठ के खाब। उ दिन ज्यादा दूर ना है, तू चिंता जिन करला, तू खाना खा। अच्छा राजा, ई बतावा, तोहे कैसे पता कि हम खाना नाई खाए हई? 20 साल से संगे हो तोके हम ना जानत ही? बिना हमके खाना खिले तू एक रोटी ना खालू, पानी तक ना पिएलू। अच्छा छोड़ा, ला खाना खा। पकड़ा। अब तू कैसे रोवत हो? कहाँ रोवत हई? कहाँ, अखिया तोर खुदे चढ़ चढ़ लाल लौकत हिया। नाही, रचकेउ नाही लाल। केउ कुछ कहला का? नाही, हम रोवत नाही है, रचकेउ नाही, कहाँ रोवत है देखा? इतना दिन से तोरे संगे रहत ही, हम ना तो जानब कि तोहार हंसता चेहरा, मुस्कुराहट चेहरा, रोवाली वाला चेहरा कैसन है। हमसे छिपावत हो, बतावा का बात? उ हमारे अपने बिटिया के शादी के टेंशन बा। तो टेंशनवा तो हमहू के ह। डबल ड्यूटी करके देखा तू घर बनावत ही अकेले घामे में। ज्यादा जिन रोवा। चिंता जिन कर, भगवान अच्छे से बिताई देही। कहाँ से होए 50-60 हजार रुपये, कहाँ से आए? हमरे सबके लगे तो एके फूटी कौड़ी नाई ने। अरे हम बीमा कइले हई। तू हमसे भी ना पूछे, बीमा कराई लिए? हाँ, बीमा कइले हई, टेंशन मत ला। देखा सही का तो उस कर्जा जिन लिहे, पहिले से हमरे सबके ऊपर 21 हजार का कर्जा बा, और ले ले बस अब भीख मंगी रोज अही गिड़गिड़ाई, कहाँ से हम देबई? तब्बो तो बड़ियार लड़की भइल, ओकर बियाह शादी तो करे के पड़ी ना कर्जा कुआं कके। जुग जमाना देखते ना हो आजकल का। चला ठीक बा, तब बिटिया के बियाह हमहू सबे धूमधाम से करब, और कर्जा के चिंता जिन कर। तुहू कमाबा, हमहू कमाबा, दुनो जने मिल के भर देवा जाए। ठीक है। ला पानी पिए। लेकिन तू एक बार हंसा तो, मुस्किया एक बार। एक बार मुस्किया दा। हाँ, अब पानी पियो। तू रोवेलू तो हमके खाना देखा घोटात ना। अब तू जा घरे, आ तू खाना खा ला, खाना ना खेलो, हम जानत ही। आ तले हम कमाई जोड़ दी फटाक से, तबे ना पैसा मिली। हाँ, ठीक बा, संझा के जल्दी आया। उ बिटिया के ना थोड़ा कपड़ा लत्ता ले बजारे चले के बा, और होइ सके त मालिक से कह दिहे कुछ पैसा दे देही। ठीक है, मालिक देवे कहले हम, ई मालिक ठीक हो, पैसा दे दी। ठीक बा। अरे, एक बात त तोहे हम कहबे भुलाई गए। का? बिटिया बिदा हम आज लहंगा खरीदे है, उहो 12,000 का। कल रतिया तोहसे कहत नाई रहे कि लहंगा देख के आए हो का पसंद आई, लेकिन हम खरीद नाई पाए, आज खरीद ले है। पर पैसा कर्जा लेके खरीद लो ना। नाही राजा, नाही, कर्जा नाई ले है। उ जवन का मलकिन देनी है? हाँ, मलकिन दीन है। तब ठीक बा। हाँ, मलकिन बहुत अच्छी हैं। कुछ काम, आज हमसे कुछ काम ही नाई कराइन। और 20 जने मेहमान आ रहेन, हमका सोफा बैठाइन, मेहमाने के आगे हमका बहुत सम्मान दीन। अच्छा। हाँ, सब आए रहेन, सब पैसा देहन, 10-10, 20-20 खर्चा ले हई, चलत हई सब्जी उब्जी लियउबई। ठीक है, ठीक है, तब तू जा घरे। हाँ, जल्दी आया। जा। ठीक बा। झूठाई हम कह देनी है कि बीमा कइले हई, बीमा भी ना कइले हई। कैसे हम बियाह करब? हमहू के तो टेंशन बा, जितना हमार मेहरारू के टेंशन बा। हे भगवान, ऐसे ही सबके मेहरारू दिया, सबकी घर ऐसने मेहरारू रहे, ताकि अपन आदमी का हर दुख तकलीफ में साथ देवे। आवत ही। ले ले चली पनिया ऊपर पी लेब। मालकिन। अरे चंपा, निपट के बियाह अच्छे से? तबे तो कहत रहे भाड़े से लहंगा लाई ले, अच्छे से निपट जाबो। नाही मालकिन, नाही, भाड़े से हम लहंगा नाई ले है। तब केथा से लिहू है? का करे लोन पेन के चक्कर में पड़ गयो? कर्जा कहाँ से भरबो? न त हम लोन पे लेहे है, न लहंगा रेंट पे लेहे है। हमरे बिटिया के जवन लहंगा पसंद रहा, हम उहइ अपने बिटिया के देवाए है। कहाँ से लेहू है? उ बात ई है कि कुछ बड़े लोग रहेन, जवन कि हमार मदद कइ देहेन। बड़े लोग? कौन बड़े लोग? कुल छोड़ा मालकिन, ल मिठाई खा। अरे, अइसन लड्डू हम कुकुरो नाहीं पूछत हमरे हियाँ, हम सब अइसन लड्डू नाहीं पूछित। ठीक बा मालकिन। बड़े लोग के मदद कइ देहेस, हमसे बड़ियार के बाटे हैं? चलते पूछी तनी के बड़े लोग मदद करेस। एक काम करी, छते पे कपड़ा डाले रहे, उहे उतार लेइ चली। कहो चंपा, ई नाई बताऊ कौन बड़े लोग मदद करे रहन तोहार? अच्छा भाभी, आप जनहिन चाहत हइन कि कवन बड़े लोग हमार मदद करे रहन? हाँ। आवा भाभी, आवा देखाई।